जमाना बदलि गवा भइया, जमाना बदलि गवा भइया। पहिले जमाना क पतोह रही, वही चूल्हा चौका करत रही। हाँ, पहिले जमाना कई पतोह रही, वही चूल्हा चौका करत रही। अब कई सासू फूकई चूल्हा, पतोहिया हुकुम चलावत ही। अब कई सासू फूकई चूल्हा, पतोहिया हुकुम चलावत ही। घूमई गल्ली अउ बजरिया, जमाना बदलि गवा भइया, बदलि गवा भइया, जमाना बदलि गवा भइया। कि जब से आइन नई मेहरिया, जमाना बदलि गवा भइया। पहिले क मरदई बोलत रहे अउ मेहरी ध्यान से सुनती रही। हाँ, पहिले क मरदई बोलत रहे अउ मेहरी ध्यान से सुनती रही। अब कई मेहरी मर्द के बोले उठाई लिया थी डंडा, तौ लई लागई दादा माई, जमाना बदलि गवा भइया। तौ लई लागई दादा माई, जमाना बदलि गवा भइया। जब से आइन नौकी मेहरिया, जमाना बदलि गवा भइया। जा माई, तहूँ जसी बाटे। ए, एन्हन का समझात है, ही, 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 ही करे हैं। अरे माई, ओन्हन समझि गए, समझि गए। हाँ, अब देखा बहिनी, तीन तीन पतोह हैं हमरे। ला बहिनी, हमरे और हमरे बिटिया के हैं मसमा चोरी हैं। काल से बहिनी वढ़राए हैं तीनों, उठाती ना आए हैं। ए रहै दे माई, एक आध दुई दिन आराम करै दे, वनहु सब जनी का। बनावत खवावत है ना, कवन दिक्कत ही बा तही का? जा बहिनी, अपने ससुररियो में जा तू बनावा खवावा, मांजा धोवा यही जाड़ा में। आ यहू मरा, हमसे नाई देखी जात बाय। ए माई, तही तो वन्ना से टेंशन लइके बैठी रहत है। तो भौजी ओजी गोहराई दे, हमें कचुलिया खाई लिए बनाए है। मैं गरम नाई तबे सराई जाए। फिर हमका कहियो बोलावे जाए के वन्हन का? वन्हन का बोलावे जाब ना हम। जानत हई, झूठे नाटक करे हैं तीनों मिला। अरे यहाँ देखी हूँ, कैसे हब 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 खाती रही तीनों। आवा बहिनी, जेकर तबीयत खराब रहे, वो हब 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 खाए, हैं? मने बतावा, हमरे आँखी में धूरी झोंकती हैं सब जनी। हमरे न पेटे का बच्चा, हमहिन का चली हैं सिखावे। है दे, चुपाई मारे बैठी रहो। अब्बा जब भुखाई है, तब ना आई है, फतार काटिन। वढ़राए, वढ़राए, वलरी गए हैं तीनों जनी। अब घर का टहल कैसे हुए? लिया बिटिया हमार खाना बनाई दिया तिबिया, मांजी धोई लिया तिबिया। और कुल टहल कैसे हुए गोरू बछरू खेती बारी के? काली तो बहिनी चटकिलिया बेचारी कहन तब गोबर वोबर बहाए दिहिसी, कोयर वोयर कटवाए लिहिसी। रोज रोज किया का हम कहै जाई कि चला हमार टहली कई दिया। बस एक खतरनाक तो उहे मोटकी बा बहिनी, मोटकी। अपने साथे साथे उन्हने दोनों मिले के बौरुआए देहे बाय। बड़ा आई ना मोटकाओ, बस चारे छह दिन में अवैया बा बनवरिया। त कहे हम भद्दारा ना उतरवाए लिहन, त कहीं मोटकाओ। रे अम्मा, तै तो झूठे परेशान है। अच्छा खा कचलिया खा, नहीं तो बेसराए जाए। परस ले बहिनी तहूँ खा, हम ही अकेले खाई। अरे के धरवा खा, खा, खा। अरे वाह, बड़ी मस्त कचालू बनाए है बहिनी। मेरे घर वालों ने मुझको बुलाया, हाँ, मेरे घर वालों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। बागों ने खेतों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। मेरे घर वालों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। देखा भैया आइ गए। आइ गए, मामा आइ गए, मामा आइ गए, मामा आइ गए, लाई लेकर आइ गए। अरे भैया, आइ गए तो। ये तो तीन चार दिन के बाद अवइया रहे। अरे अम्मा, ठेकवा वाला कमवा कलिहे खतम होइगा। वही के मारे हम कहन चली फिर घर ही घूमी आई। अबहीं एक दुई दिन के बाद ही काम चालू होए। अच्छा किहा भैया चला आया, बहुत नीक किहा बच्चा चला आया। खड़ा काहे है भैया? आओ, आओ, जल्दी आओ, बैठो, आओ, बैठो। मामा आए गे, मामा मिठाई लाए गे, मामा आए गे, मामा मिठाई लाए गे। मामा आए गे, मिठाई लाए गे, मामा आए गे, मिठाई लाए गे। मामा आए गे, मिठाई लाए गे, लाई गट्टा लाए गे, लाए गे, लाए गे। हाँ? हाँ, हाँ, लाए है, सब जनी के ताई लाए है मिठाई, लाई गट्टा कुल लइके आए है। यही झरवा में बा माई, दे दे गेदहरवन का खाए। अरे भैया, आवा पहिले बैठा, दाना पानी करा बे, बेटा बे करब, खाते त रहत है हरदम गेदहरवे। हाँ भैया बैठा, पानी ले आई, हाथ गोड़ धोई लिया, आ बढ़िया मस्त मटर के कचालू बनाए है घुघुरी, खाई लिया। कैसा रे बहिनी, तै खाना वाना बनावत है? कहाँ गई मोटकी वटकी? कैसा हमार बहिनिया खाना वाना बनावती बाटे? कहाँ गई मोटकी वटकी, ललकी दखिनाही कहाँ गई? मोटकी कहूँ हमें झांसा दई के नैहरे त नाई निखरी गए? कैसा रे बहिनी, तै खाना वाना बनावत है? कहाँ गई मोटकी वटकी, ललकी दखिनाही कहाँ गई? अरे भैया, तबियत खराब बा भौजी वौजी के। तबियत खराब बा? अरे, तीन के तीनों मिले के इकट्ठे तबियत खराब होइ गए? हाँ भैया, कलिहे से बीमारी है तीनों जनी, कल से कहाँ उठी हैं। अच्छा, अबहीं मोटकी हमरे लगा फोन किहे रही, त कहती रही कि हमरी ताईं जलेबी लिहे आया, वड़ा पाव लिहे आया, चाट लिहे आया, चाउमीन लिहे आया, बर्गर लिहे आया। नीके सोके बोलती रही हँसी हँसी के। बहिनिया हमार कहती बिया कलिहा से बीमारी है। जे बीमार रहे उ दवाई मंगवाए, ई मोटकी जलेबी और चाट मंगाए बाय। कहूँ मोटकी नाटक तो नाय किहे बाय? ए भैया, उन्हन बीमारी नाय हईन। ई काव कहत है माई? हाँ भैया, हम सही कहत हई, तीनों मिला नाटक करे हैं, नाटक। लेकिन माई, नाटक के थुक ताय करिहैं वनहन? ए भैया, ओढ़रा के करे मारा वाला के है तीनों मिला कि जौने हमरे बिटियावा का मादे सहित के परे, बनावे खवावे के परे। चारि छह दिन में भागी जाए अपने ससुरे, गेद गेदहरा लइके आपन। या माई, तोहरे पेटे बात ही नाई पचती। 10 दिन बनाइन खवाइन भैया, सब जनी एकताई गइन। अच्छा, त ई बात ही ब्या। हाँ मोटकाऊ, अब्बे तहार बीमारी हम दूर भगाई थी, घबरा ना। ए, रहाई दिया भैया, रहाई दिया, कुछ कहा वहा ना भौजी वौजी का। बहिनी, तै चुप रहू। मोटकाऊ का ई मजाल, हमरे बहिन का पटीदारी करिहैं। अब मजा आए मोटकाऊ का। मोटकी, ए मोटकी। बड़की जीजी, ए बड़की जीजी, बड़काऊ गोहरावत है जैसे। हो रे रे दखिनाही, आइ गे झिनकुआ का बप्पा। हाँ जीजी, हाँ, हमहू का सुनान हवन है खाना वजिया। आवत यहाँ कि नाई मोटकाऊ, कि हमही आई? अरे हाँ रे दखिनाही, सही कहत है, झिनकुआ के बप्पा तो हुए। चलो रे, चली हाली से, झिनकुआ के बप्पा से जलेबी लावत कहे रहन, चाट, चाउमीन और बर्गर लइके आए होइहैं। हाँ बे, मजा आए खाए में। अरे ललकी दखिनाही, चला, चला, चला। चला बड़की जीजी, तू चला, अब्बे हमरे सब आवत है। हे, हे, ललका जीजी, हे, हे, कहाँ तू दौड़ी है? जाए दिया बड़की जीजी का, बड़काऊ गुस्सान है, सुनियो नाई? पूरा ये दखिनाही। हाँ, सही कहत है ललका जीजी, चला अपने सब लुकाई के देखा जाए। आवत है रे मोटकी। आइ गेन झिनकुआ का बापा, आइ गेन। जलेबिया चटवा लाए है? हम तो सुनेन मोटकी तोरे पेटे में पिरात बा बहुत जोर। हाँ, झिनकुआ का बापा, कल ही से हमरे पेटवा में बहुत जोर पिरात बा। अच्छा मोटकाऊ, वही का मारा जलेबी, चाट या बर्गर, पिज्जा मंगाए है हमसे? हाँ? मोटकाऊ अढ़राए के वाला रही यहाँ दुई दिन से, और हमरे बहिन से खाना बनवावती है। झूठे कहती है कि हमरे पेटे में पिरात बा, आय? अही रे मोरी मैया, ई झिनकुआ का बापा कैसे जानी गए? अही रे मोरी मैया, अब का होए? अब तो अपने सबका पोलिया खुल जाए ललका जीजी। हरामजादा मोटकाऊ, अपना तो अढ़राए वाला रही है, अब ललकी दखिनाही को बौरुआई दे यहाँ तू, हाँ? अही रे मोरी मैया हो, ना कई बड़की जीजी कहवे लागेन हमरे सब। ए, अब मजा आए मोटकाऊ के। ए, रहाई दिया भैया, ना डांटा भौजी का। चुप रहो बहिनी, नहीं ती मोटकी ऐसे ऐसे परकौआ पाई जाए। रे मोटकी, त हमरे बहिन का है मस करबी, हाँ? चारि दिन की ताई उ आई बा, त तोहरे सब जनी वखा बनाई खवाई नाई सकती है। ये मोरी मैया हो, अब का होए ललका जीजी, अब अपने सबके नंबर आवत बाय। अरे बहिन का है मस करबू तू मोटकाऊ? अरे नाही झिनकुआ के पप्पा, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, माफ कइ दिया हमका। माफी लायक काम नाई किहे है मोटकाऊ, तुहे माफ कइ दी। बुलाओ, बुलाओ ललकी दखिनाही, बुलाओ, तब बताई वही लागे तीनों जनी के। अरे भैया रे, अरे बड़े बप्पा रे, अब का होए ललका जीजी? का होए का? चला प्रसाद खा, और का होए? बलावत यहाँ कि नाई मोटकाऊ? ललकी, ए दखिनाही, हियाँ आवा रे। रे मोरी मैया, बताओ जाइन का परे। का होए बड़काऊ, बुलाया है? अरे तोहन एकरे मोटकी कहे में काहे लागी जात है, हैं? बतावा तोहरे सब जनी के रहते हमार बहिन खाना बनावे, चार दिन की ताई आई बात हो। अरे बड़काऊ, हमका माफ कइ दिया, नहीं बड़की जीजी कही तब हम ऐसे किया नहीं। अरे बड़की जीजी कहे में लागी गई रहन बड़काऊ, हमरे सब नहीं तो हमरे सब ना करी थी ऐसे। हो तो मजा किहो तीनों जनी काल्हि से। गलती किहे है तो सजा खाए ताई तैयार होइ जा तीनों जनी। तोहरे दूनों जनी 50-50 दाएं उठक बैठक लगावा। ये मोटकाऊ, मोटकाऊ 100 दाएं। हाँ?